अम्मा चिल्लातू है? अरे टाई बांधी त रहन, जाइत स्कूल है अपने। अरे बेटवा, आज हम कहा रहे कि आज अपने स्कूल का छुट्टी लइ लिया, महट्टा जी से कहि दीस, आज खेत लागत है, बप्पा तोर सबेरवा से जुटा हुआ मूठी उखाड़े में, यहाँ ब्याड़ उखाड़त है, पानी, जौन है खाना पहुँचवाई देती, दया जाए। ये अम्मा देखो, हमका स्कूल का हर्जा ना करावा करो, समझ गयू? नहीं तो हमार टेस्ट पेपर हुए वाले हैं, इतने अच्छे स्कूल में यहाँ पढ़ी थे, फेल वेल होइ जाबे, फिर कहियो फेल होइ गई। हम घर के काम वाम ना करबे, हमसे फालतू में यहाँ जौन है हमार छुट्टी ना करावा करो। आ दिया खा दई जाओ, दादी है तो दादी के हाथे नहीं भेजाई सकतू खाना दाना, नहीं तो महीन दया जाए। दादी तो माँ बड़ी करैया है, आज तक का कुछ घर में एक धंधा छुआ था, जब से हम घर दुआर संभारे लागे ना, हैं? सबेरा में उठी दतुन कुल्ला कर लीस, वही का चाह चाही, चाह पी लीस, वही के बाद यह दुआरन, वह दुआरन, वह दुआर मल जाल की खाना आ पानी दे आवे अपने बेटवा कहीं हमरे माथे। का चाचा ठे हरहा भैंसी हियाँ देखियो, कहा जौन है घर के काम धंधा करी, कहा खेतन का लइके दौरी जाई। अब हम खेतन का लइके दौरी जाबे, तब हम ऐसी का सब परा रही, कौनो धंधा करे का नहीं कि मर जाल की खाने पानी दे आवे। ला पतोहिया का बनाए, निखार दे खाए लई। भूख लाग गए, सबेरे के कुल्ला चाय पिए बैठी है। ए दादी, ये टिफिनवा बप्पा का दई नहीं है, तू जा खेते में ही, ओके बाद खाना पीना खायो, हमहू जाई जा, हमका स्कूल का दियार होती, हमार टेस्ट पेपर चले वाली है। का रे, तोर हिम्मत कैसे पड़ गया अपने दादी से धंधा करावे का? आज तक का हम एक धंधा नहीं छुई, जब से तोरी महतारी का लाया आए ना, तोर हिम्मत पड़ गया दादी से धंधा कराई है, बूढ़ बुढ़ापा में है। अरे तो दादी का होइ गई, यह दुआरन वह दुआरन सबेरन से घरन घरन घरवाना दिए रही, तो ये टिफिन एक उठाए के खाली बप्पा के दया में तुमका आफत आई रही। जब ये दुआरन में दुआरन चल लिए तू है, तो टिफिन नहीं दे सकतू, खेत कौन हुआ बड़ी दूरी है, पासे तो है। बूढ़ बुढ़ापा में हम काम करे चली। ला रे पतोहिया का बनाए रे? दई नहीं होती तो हिन खाना दे रे पतोहिया, एक स्कूल जग बियार होती तो। बनावा का? बारिश बहिया मैया इहाँ लकड़ी कंडा सब वो दिगीली धरी है, दाल भात बनाई दीनी, यहाँ टिफिनवा में पैक कर दीनी, यहाँ तुमहू सब जने खाई लियो। रोटी वोटी खाती ना तनी लकड़ी नहीं बची, सब लकड़ी गीली होई गई है। रोज रोज वह दाल भात उसे एक रखी दिया, मर जाल के दुइ रोटी सेक दिए, जब तोहिका पता है कि बिना रोटी के हमारा पेट नहीं भरत है। जाए, जाए अम्मा, लड़ो भिड़ो, देखता लड़े भिड़े कोई। का अपनी हाथ पाए लगाए के खाना बनाई दई, जब सारी लकड़ी कंडा गीली होई गई? कही तो है कि गैस सिलेंडर रखा है, भराई दियो, तो कहू के जरूरत है, मर जाल के गैस सिलेंडर भराई दिए तो वही में खाना बन जाए। अरे बारिश बुंदिया में कम से कम एक आध महीना के लिए गैस सिलेंडर भराई दीन करो। हाँ, अब एका गैस सिलेंडर भराए के दीन जाए लंबरदार के बिटिया नानी, एका गैस सिलेंडर भराए के दीन जाए ते खाना बनाई। हमहू पंचे रहन तोरी तरह, तब हमार पंचन के सास ओरी आज तक का गैस सिलेंडर का नाव तक का नहीं जानती रही। तब कसक बनाइत रहन खाना पीना सबका, रोटी लिलाई, खाना पीना बनाई, सब कुछ बनाई, जौन जौन हमार सास कहे। अच्छा ठीक है, टेंशन ना ज्यादा, बनाएन दाल भात खा ले, रोटी सेंके कहीं लकड़ी नहीं धरी। हम ना खाब रोटी सेंक नहीं, संझा का आज बवाल मचाई थे घर में। हाँ, ऐसा हंगामा खड़ा करबे ना तोहिका पिटवाई दिया अच्छे से अपने बेटवा से। अरे सासु रानी, कहन तो ना शरम लागत होई। हाँ, मनसा पूरी कर लिया, अपन पिटवाइन दिया का, हमेशा तो यह करिया है। हो सासु झगड़ा ना मचाव, चाही अलगे कई देना। हो सासु झगड़ा ना मचाव, चाही अलगे कई देना। अरे लोटा लइले थरिया लइले, अरे लोटा लइले थरिया लइले, और बटुइया लइले ना। हमरी नैहर के परतिया हमरी वारी कई देना, हमरी नैहर के करहइया हमरी वारी कई देना। सासु झगड़ा ना मचाव, चाही अलगे कई देना। जब देखो जब बेटवा के माथे, जब देखो जब बेटवा का धमकी, बेटवा से कुटवाऊ, बेटवा से पिटवाऊ, यह बस इज्जत है ई घर में, खाली काम करे रहो नौकर की तरह और मार खाए रहो। हमार मनसवा हैजा काटा वही बिद का कि महतारी के कहे हम आए जात, वह नहीं देखत कहीं के गलती कहीं के नहीं। हाँ तो मोटका हम तुमका बताइन के रहब अच्छे से। रोटी ना बनाई है, दाल भात उसोए के, रोज दाल भात, रोज दाल भात, रोज दाल भात। चली गई बुढ़ंचाओ, दाल भात बनाम हियाँ मुश्किल होई रहा, रोज बहिया लागी, इनका हम रोटी सेंक सेंक ही दई। लियो, बरसे का नाम ली ना भगवान, और बरसे लाग, जल्दी से खाना दाना लइके भागी भीतरे का। चलो आराम से आए गए अपने नैहरे, हाँ, नहीं तब भैया बुंदिया में लकड़ी कंडा और रोज गीली, हमार सास वही में रोज चूल्हा फुकवावत, आ रोज वही में रोटी बनाओ, ई बनाओ, त हऊ बनाओ। हियाँ भौजाई हमारी बना बना दिया है लड़िकवन का, हमहू खाब मजे से बैठ के आराम से। आ जब बढ़िया बारिश वारिश खत्म होई जाई, बरसात एक महीना बाद, तब खा सके ले आब। अरे नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै, नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै। हाँ? लड़िकवा, नानी का अपनी आवाज लगा, भीतरे घुसी होई तो नानी माई। हाँ, बाहर से बरसात होई रही, कहाँ निखरे बैठे। अम्मा, यम्मा रे। नानी, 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 माई। देखा कौनो सुनती नहीं। भौजाई, अरे देखा तुम्हारी नंद आई चंपा बहिनी। चल ना सुनिहैं त चल भीतरे घुस चली। का करी अम्मा रे, परेशान होइ गएन अपने ससुरिया मइहाँ। एक तो लकड़ी कंडा ओदि है, का बताई हमार सास रोज रोटी बनवावत है, दाल भात मइहाँ तो इका प्याटे नहीं भरत है। हम कहेन चुप्पे खसकी हियाँ से नैहरे में बैठी, हाँ नहीं तो जब बारिश वारिश खतम होइ जाई तो जावा जाई फिर। नहीं ठीक है करे, अब बच्ची चली आई चंपिया। हाँ बाबू, नीक है, निकी तरह रहे। कपड़ा वपड़ा पहिना के लावा करिए, उघार लड़िकवन का लाई होती जब देखा जब आवती तब। अरे अम्मा का है ना, हम कहा कि अपन जौन है कि चड्ढी वड्ढी पहिनाई लिहे चली, आ फिर बेगे मइहाँ कपड़ा लाएन है, आ ज्यादा नहीं लाएन अम्मा, हम कहन भैया जौन है उघार नंगा देखी तबहिन तो लड़िकवन का कपड़ा वपड़ा लई, मामा देवाई दई, नहीं तो फिर ऐसे कहाँ देवाई, तो ज्यादा लगबो नहीं भएन। हाँ? हले चंपा बच्ची, रसगुल्ला खाए के पानी पी ले, लड़िकवन का दिया। अरे भौजी, ई का रसगुल्ला रसगुल्ला ले बारिश मइहाँ? अरे ती पकौड़ी छान लियो, गरम गरम कुरकुरी कुरकुरी चाह बनाई लियो, आ पियाजी छान लियो, आलू के अलग बनाई लियो पकौड़ी, पियाजी के अलग, आ गोभी ओभी हुए तो गोभिया के बनाई लियो। जा, अब नंद आई है, सेवा ना करे के चाहिए, रसगुल्ला लइके आई पानी पिए का। ई बीच के बरसात मइहाँ पकौड़ी सकौड़ी अच्छी लगती की? ले रे लड़िकवा रसगुल्ला तू पंचे खा, हम तो पकौड़ी खाब। बताओ भला, हियाँ रोटी सेंके के तो लकड़ी नहीं, बताओ सब ओदी गीली है, इनका हम पकौड़ी कहाँ से खवाई छानी के? बरसा बुंदिया मइहाँ तो और मेहमान सेहमान ना आवे तबहिने ठीक रहा था। वहाँ ऊपर से नंद, इनके तो फरमाइश पर फरमाइश। जाती नहीं कि तोरे कानन में ठेठी दीनी है, हमार बिटिया का कहिसि, पकौड़ी छानी के लाओ, प्याजे के अलग, आलू के अलग, चाहे जहाँ से लइके आओ छानी के बनाए के। कहाँ से ले आए बूढ़ा? लकड़ी कंडा तो सब ओदी गीली परी है। कसक पकौड़ी छानी के ले आई तली के। एक आध दिन तो रसगुल्ला लइके आए ना कि पानी वानी पी लिया जाए। खाना रखा, दाल भात बनान खा लिए सब जने। अरे भौजी, दाल भात खाए खातिर थोड़ा ना नैहरे अपने पकौड़ी कौड़ी ले आ छानी के। अब जात ठैस कि हम बताइए बहिनी, चाहे जहाँ से ला बनाए के, अपन हाथ गोड़ा लगाए के बनाए के लइके। हमार बिटिया आई है बताओ, साल भरे पर, तो मेहमानी ना करी वही के। अरे भौजी, भौजी बनी है तो नंद के सेवा करब कर्तव्य है तुम्हार, धरम है। ये संस्कार तुम्हरे मैया बापा नहीं सिखाइनी? जाइत अच्छा, जाइत है, चनचना ना बूढ़ा। अरे का महतरिया, तुम तो खपड़िन पर चढ़ाए हो पतवाहन का पनिया, हैं? ये अम्मा, भतीजवा संझा कहिया आवे स्कूल से, तो एमा बेगे में धुंधिया लाइन दई दिहिस, खाए लई। खाए लिया जा रे लड़िकवा, खाए लिया जा, रसगुल्ला खाए लिया जा, फिर अबे तोरा माई पकौड़ी छान के लावत, खावत जाए। अब बतावा भला, एक्कौ उपला, एक्कौ कंडा झूरी नहीं, कौनेन मा रोटी दाना बनाई, बड़े मुश्किल से, तब इनका पकौड़ी कहाँ से हम छान के दई कसक दादा, दिमाग खराब होई गई। हिबित के बरसा बुंदिया मइहाँ तो मेहमान सेहमान ना आवे, तो नरक अपना का रहा था, खाना बनावे खाए मइहाँ मेहमानन का मेहमानी कहाँ से करी? ऊपर से ए बीत के नंदई हमारी है कि पूछो ना। आ वही मइहाँ हमार सासो वही बीत के देख के अपनी बिटिया कहिया बैलाई जात, चाहे जहाँ से काम धंधा, चाहे जस करी। आज आवे दिया संझा का झिनकुक बप्पा का, कह दिया, "आवे भैया, अपनी बहिनी कहिया खवाओ, मेहमानी करा, हमहू चलित अपने नैहरे।" जब हमहू जाए कहबै ना, तब इनके सबके समझ में आई जाई। जौन बैठाए बैठाए बहिनी बिटियन कहिया बोलाए के, और आराम से गुरछल्ला उड़ावे कमरन में बैठ के, इनका पकौड़ा छान के दिया तो खइहैं। बारिश बुंदिया मइहाँ रोटी तो हियाँ खाए के मिलत नहीं ना, दाल भात खिचड़ी के अलावा, इनका हम पकौड़ी छान के दई। खा लिया जा खाना, रोटी बनायन है, दुई तरह के सब्जी बनायन, चाउर बनायन, दाल बनायन। उ तो हमहू के देखात कि अतने प्रकार का आइटम बनाए, तब ऐंठा तो काहे? खाई लिया बे, प्रेम से खावा। ऐंठी ना तो का करी, अपन हाथ पाए लगाए के खाना बनाई दई। दोपहरी में तुम्हारी बहिनी, उनका आलू पकौड़ी अलग चाहिए, प्याज के पकौड़ी अलग चाहिए। अब बताओ, हम ओद गीली कंडन मइहाँ कौनी तना बनाए के दीना, अब फिर ये अब संझा कहिया, "भौजी, आलू गोभी की सब्जी बनाई दी है, कुमड़ा की सब्जी बनाई दी है, रोटी बनाई दी है, चाउर बनाई दी है, हमार लड़का बिना दाल भात के घाती नहीं, दाल भात अलगे से बनाई दी है।" फरमाइश पर फरमाइश, जब से आई काल से ऑर्डर पर ऑर्डर लगाए हैं। अब ये ना गैस सिलेंडर भराए के धरे, ना कुछ, काहे बनाई दई कहीं का खाना? हमहू जाई जाए अपने नैहरे, अब मेहमानी करवा अपनी बहिनिन के सब जने बैठवाए के। अब बताओ, हियाँ खेती पाती काम जोरान, बहिया बुढ़िया ऊपर से लागे, धान ऊपर से लागत है, कहा इनका हम पकौड़ी बनाए खवाई दिन भर, कहा भैंसिन का रहन का चारा पानी करी, और कहा जौन है कि लगवही खेते मइहाँ करवाई। तो तोर का मतलब है, हैं? अरे हमार बहिन चार दिन का आई तो खाई पी ना। अरे तो खाई पी तो हम खाई पिए का करास नहीं करित ना बनावे का। सिलेंडर लाए के भराए के धर दिया, यहाँ कंडा ओदि है, लकड़ी ओदि, काहे आखिर बनाए बनाए हम मेहमानी करी? ऐसन थोड़े मेहमानी होई जात है। सिलेंडर भरावे रहो, हमरे पास पैसा नहीं ना, अपन सबके घर में बनल लकड़ी कंडन में बनावत जाओ। हाँ तो ठीक है, सिलेंडर भरावे पैसा नहीं ना तो काल जाइत हमहू नैहरे अपने। अब बनवाओ खवाओ अपनी बहिनिन से। डेब्बा से मुँह काहे फैलावत हो? हमहू जाबे अपने नैहरे, जाबे तो वही अपने भाई करा का बोलाए के। जौनी तना तुम्हारी बहिनी मुँह चोराए के बैठी हैं अपने ससुरे से नैहरे, वही तना महूँ चल दिया भाई। अरे देखो, नैहरे वहिरे न जा, हियाँ भाई 10 बिगहन का अपन खेती पाती लगवावे के सब पारा है, और तो चली जाइए नैहरे, हियाँ घर का काम को संभारी? तो ठीक, हमारी एक शरत है, एक शरत है पर हम न जाबे नैहरे। अरे कौन शरत अरे? अपनी बहिनी से कह दिया अपने ससुरे जाए और रह जाए, जब बारिश बहिया बुंदिया खतम होइ जाई तो अइहैं, चाहे जितना मेहमानी करइहैं, लकड़ी कंडा हमार झूरी होइ जइहैं तो। न तो सिलेंडर भराए, हम काहे खाना बनाए बनाए दई? कौनी तना खिचड़ी दाल भात में तो काम चलत रहा। अब यही तो ई रोजे फरमाइश, अब ई कहती कि फरा काली बनाई दियो, कहाँ से बनाई दई? बस यतनी सी शरत? ठीक है भाई, देखो हम काल कैसे पठाई देई त अपनी बहिनी वा कहिया, अब ना जाई तब हिये जतना भाई 10 बीघा खेती लगावे के परी, रोज हिका लई जाब लगवही करावे। कह दे अब चल लगवही करावे हमरे साथे, और जहाँ परेशान होई खुदे भागी लई। हलिया, सबेर होइगा, कुल्ला दतुन कइ लिया, जा भाई तुम्हार माई चाह बनावत होई, पकौड़ी बनावत होई, हाँ, फिर नाश्ता पानी करत जाए सब जने। कराए रे लड़िकवन का कुल्ला मंजन कराई दे। चली चौराहे पर से समोसा दू ठई मंगाई दे, लड़िकवा खाए लिए। अरे आई अम्मा, जब भौजाई घर में बनावे खातिन है शुद्ध बढ़िया तेले क्यार, तब काहे खातिन जौन है बाजारे से मंगाई है समोसा? हम ज्यादा बाहर का तला भुना नहीं खाइत, घरहिन का तला भुना खाइत। जा रे पतोहिया, हमार बिटिया बाहर का समोसा मोसा खाते नहीं ना, जा कुछ नाश्ता में बढ़िया बनाई दे, आ चाह बनाई दे। ये दिया लड़िकवा तोरा मामा वा, कह दिया हमका कपड़ा उपड़ा देवाए ला मामा। जाओ इनका कपड़ा देवाए ला जा लड़िकवन कहिया। नंगे पुंगे जान बूझ के ले अउती चंपा बच्ची कि जाओ अउतै खर्चा करवाओ, जैसे लागत हियाँ घानी कुरई है। अरे काहे नहीं मामा देवाए लाई? जा ये बनवरियो भैया, कपड़ा उपड़ा लड़िकवन का, भतीजवन का, भांजन का देवाया। अरे बहिनीवा, कपड़ा का हम सब कुछ देवाए लउबे। अबे खेत वेत लाग जाए, छुट्टी पाई जाई, तो वही के बाद ही कपड़ा लत्ता तोहू का देवाए लउबे, लड़िकवनो का देवाए लउबे। अब का कही तरह चंपा बहिनी, आज अपन हियाँ क्या लाग रहा तिरंबा पर क्या, चलो चलो जौन है कि अपन लगवाया चले साथे जौन है जनन के। देख ले री अम्मा, भईवा का कहा था, 4 दिन की खातिर यहाँ तो खेत लगवाई। का रे बनवरीवा, तोर बहिनी आई 4 दिन की खातिर तो खेत लगवावे, हैं? बैठा के नहीं खवाई सकती 4 दिन अपने भतीजन कहिया, अपने बहिनिन कहिया। अरे तो अम्मा हम कहाँ कही, तो चलो ठीक, अच्छा बहिनिया तुम घर में रहा, अम्मा घर में रहा, बनावा खा जा सब जनी, मोटकी जाई लगवावे। चल मोटकी। चलो सही है, चली जा बैठे, छुट्टी मिली। पकौड़ी सकौड़ी भरा फरन का ऑर्डर दिया करती है। हाँ, नहीं तो लकड़ी कंडा ऐसन छोरी नहीं। चला चली हम लगवाए आई, चला। अपन रहे चंपा बहिनी से ना लगवा, 4 दिन की खातिर नहीं आई। बहिनी खाना वाना संझा खातिर फिर बनाए धरे रहे, हमहिन जाई लगवाए आई जाए। अब हमार बिटिया आई है यहाँ तो खाना बना के धरे तुमका सबन कहिया, हैं? नौकरानी आए तुम पंचन के, 4 दिन की खातिर नहीं आई तो बैठा के नहीं खवाई सकतू तुम पंचे। हाँ तो ठीक है, नहीं कुछ करवावे के तो जाए अपने ससुरे मइहाँ। यहू के ससुरे का खेत लगावे के परी है। काली पाहुन का फोन आवा रहे तो उन कहत रहे कि जबरियन भागी आई है लड़ाई भिड़ाई करिके, और सब खेत पात हुआँ परी है लगवावे। न तो यह हुआँ कुछ करे अपने ससुरे मइहाँ, और न तो करे नैहरे मइहाँ, बैठा के को खवाई दई। हमरे रहे सबका करा सही, हम जाई जाए ना अइबे कहियो। नाही बिटिया, तोहिका जा कहूँ जरूरत नहीं। मोटकी है ना, बनाए खवाई काहे ना? ना बनाए खवाई। मेहरी के गुलाम बनी गए, मेहरिया कैती बतलात ही। बूढ़ा, तुम्हारी पंचन की बातें सब सुन ली ना, काल का कहती रही चंपा बहिनी जवाई तो काल कहती है, सुन लिया झिनकू बप्पा, काल कहती है कि हम जौन है कि दाल भात बनाई, खिचड़ी बनाई, तो हमार सास ने रोटी बनवावत है, आ तौन लकड़ी कंडा ने वो दी है, काने कसक रोटी बनाई, आ तौन भाग आनी है। यहाँ आराम से बैठ के खाबे 1 महीना तक का, आ जब बारिश वारिश खत्म होइ जाई, बंद होइ जाई, तो 1 महीना बाद ही जाब। ई खातिर नहीं आई जुलू को आए के। आ हियो तो वही हाल हुआ बहिनी, हियो तो लकड़ी कंडा नहीं झूरी है, हियो तो गैस सिलेंडर नहीं भरावा रखा है, तो हमसे कसक 70 प्रकार का आइटम बनवाऊ तो काल्हिन से। हमहू जाई जाए नैहरिया, बनाओ खाओ अपने आप। नैहरिया जाती है, 10 बीघा खेती लागे के अपन परी हवे, सारे खेत खलिहान खाली परी है, जइहे नैहरे मोटकाओ, लगावे का और आई। अच्छा ठीक, हमारी वजह से कहू लड़त भिड़त ना जाओ, हमहिन का जाए दियो अपने ससुरिया, रहाई दियो, कहू मेहमानी गया करे का। हम तो आन ना कि चलो चार रोज घूम घाम आई, सबका देख भाली आई। देखे भाले थोड़े आई, तुम तो 1 महीना हियाँ टाइम पास करे आई हमरे लगे, हमका परेशान करे आई। जाई जा बैग बैग लाए के, जाई जा अपने ससुरिया। अम्मा हो, जाई जाए हमरे रहे सब का करा से तो जाई जाए। जा बिटिया, फिर का करिए बिटिया, जाए तो परबई करी बिटिया हो। अब हियाँ वह समस्या जौन तोरे ससुरिया में समस्या, जौन हियाँ समस्या। हम तो सोचा रहे रोबे पिटबे त अम्मा हमका रोक ही लई, ये तो खुदे भेजवा रहे जानबूझ के। चलो ठीक है अम्मा, फिर चलाई दिए हमका, हमरे रहे सब नहीं चाहित कि तुम सास पतोह लड़ो। चला भैया चलाई दिए, हम तो सोचन रहे रक्षाबंधन करिन के जाबे, लेकिन अब हियाँ समस्या है पानी बूंदा मइहाँ। चले दिया हमका अपने घर है, हमरे धान वान बा परे है लगवावे का। चली गए ससुरी, काल से आई नरक मचाए दिहिस। आलू के पकौड़ी अलग बनाओ, प्याज के पकौड़ी अलग बनाओ, फरा बनाओ, बरा बनाओ, रोटी बनाओ, तीन तरह के सब्जी बनाओ, दिमाग खराब होइगा। हमका तो हियाँ खिचड़ी और दाल भात हियाँ नसीब नहीं, नहीं का 70 प्रकार के आइटम बनवावे। यही के पीछे हमहू अपनी पतोहिया से लड़ाई कर लई। वैसे प्लान रात में बढ़िया बताई दीना रहा अम्मा। रोए पीट के तो चंपिया काम बनावा चाहत रही, लेकिन तोहू कहि दिहे जा। अब का करे बेटा, वही के सामने थोड़ा दिखावटी ड्रामा हमका करे के परत है। हाँ, थोड़ा पतोहिया के यहाँ डांटे धमके के परत है, नहीं यहाँ कहे कि अम्मा वही तन के हैं। लेकिन ठीक है, दमदऊ का फोन हमरे पास आइगा रहा राती में यहाँ कि लड़ाई भिड़ाई करके आई हवे, धान वान लगावे के सब पारी है। तब इन्हें हम सोच ली रहे का कौनी न कौनी तरह से यहाँ से ख्यादे का है, हर महीना आया बैठा था लड़ाई करी करी के। अब बता अपन जिम्मेदारी नहीं समझत। अच्छा, तो यतमा पंचन का प्लान आ रहा, हम जानी कि हमार तरफदारी आए करत जा सब जने। हम फालतुए में यहाँ टेंशन लेत रहन कि आए के बैठी हैं अब महीना भर का छुट्टी, यानी तुमहू पंचे भगावा चाहत रहे। अब का पतोहिया, आए के वही यहाँ बैठिया खेत पात लगावे परी, का कहत होई वही के सासु, का कहत होई जौने दमदऊ बाबू कि देखो रोके परे घरी भरी। आखिर अपन जिम्मेदारी समझे के चाहिए ना। हमार तुम्हार चला करत है, लड़ाई भिड़ाई बात अलग है, चाहे हम सूप भात खाई, चाहे खिचड़ी खाई, चाहे दाल भात खाई, चाहे रोटी। अब ये आई कालिन से नरक कर दी, गुस्सा तो हमहू के बड़े जोर आई, लेकिन करी तो का करी, यही के सामने यही के कहती न बतलाते, क्या मुंह बन जात है। बाकी पतोहिया तोइका नैहरे जाए के हुए तो खेत वेत लागी जाए, चली जाई, हम रोकी तो नहीं, मिनहा नहीं करी थे। अरे नाही सासू अम्मा, हम तो ई नंद आई रहे तउन हम काल होई गए बारिश बुंदिया में यहाँ परेशान एक ही दिन में। अब बताओ, गील वो कंडा ला कौनी तना सुलगा फुलगा के बनावा है पकौड़ी फुलौड़ी बढ़िया। अब प्याजी छाना है, आलू की पकौड़ी बनावा, संझा खाना बनावा रोए रोए। चलो ठीक, अच्छा, अब तक खुश रहो। अब जाई हम जौन है चले जाई, या तुम यहाँ घर का निपटवाए के और टिफिन इफिन पैक करके लेके आयो। हाँ ठीक, हमरे बलमू जाओ। वैसे सासू अम्मा धन्यवाद हमका समझे खातिर। हम तो जानी कि जौन है कि तुम नंद हमा आई जा तो तुमका वही के आगे हम पंचे दिखाते नहीं, लेकिन हमार परेशानी खैर समझ जातो। अरे पतोहिया समझ न जाबे, आखिर जब तोरी तरह हमहू रहन तो हमरे नंद आए के इतना कचवाए रहत रही, तो हम नहीं चाहित कि अब तोरे जमाने में यहाँ हमरी बिटिया आए के तोहिका कचवावे। अब जब नंद आई जाती तो सास पतोह में यहाँ टकरार बढ़ी जात। ए खातिर चाहिए हमेशा कि सास जौन है नंदन के तरफदारी ना करें, हाँ, अपनी पतोहिया के तरफदारी करे तो हमेशा सुखी रखें। आखिर एक रोटी एक धोती तोहिन से तो मिले, वैसे थोड़े मिले हमका, तो हमका समझदारी से काम लिए परत ना। वैसे हौ बड़ी चालाक है, बड़ी बुद्धिमान है, बड़ी तेज है, बड़ी समझदार। जनतू है कि अगर हम बिगाड़ कर लिया पतोहिया से तो पतोहिया के हाथे के अगर रोटी धोती न पउबे। सासू अम्मा, अगर तुम न भगवान साथ देतू तो हम तो चलिन जाइत नैहरे, फिर तो तुमका घरो के काम करे के पड़ते, बहरवो के देखे के पड़ते। अब अपनी बिटिया के बनाए खवावे के पड़ते, जौन तुम्हार बिटिया के एक गिलास तुमका चाह तक का न पूछते बनाए। यही से तो बहिनी हम देखा है कि जहिमा फायदा है वह काम करो ना। बिटिया तो हमका एक गिलास पानी चाह न पूछी तो भला पूरा खाना बनाए के दिया, धोती छांटत, कपड़ा लत्ता धोआवत, घर का काम संभारत, बहरवा का काम संभारत। तो देख लिया भैया बाबू बहिनी लोग, आजकल ये भैया बुंदिया में यहाँ न नंदे आवे, न बुआ आवे, न कऊ आवे। हाँ, नरक है। गाँव देहात में यहाँ बहिनी होरी गैस सिलेंडर गैस भरावत नहीं, मनई महंगाई में यहाँ आए आए मेहमान बैठत कि मेहमानी करे कि लगवही करे कि उनका खाना दाना रोटी दाना का दिया खाए। हाँ तो का भैया बुंदिया में यहाँ बच्ची होरी अपने अपने घरन में रहत जाओ, नीक दिन होई जाए, जब बारिश वारिश खत्म हो जाए तो फिर जाओ। यहाँ मनई अपने अपने से तो भारू रहत है, लकड़ी कंडा वो दिगेल, यहाँ मनई कसक खिचड़ी और दाल भात बनाए बनाए तो गाँव में यहाँ काम चलत है। बाकी बहिनी होरी आपो लोग की नंद वंद ही बिटिया के बारिश बुंदिया में यहाँ बैठती हैं, जरूर कमेंट में आप लोग बतायो। अब जौन नए प्रिय भैया बहिनी जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो सब जने। वैसे बहिनी एक कइती हमार सास खराब हो, एक कइती नीकी, कौनो न कौनो काम में खराब रहत है तो कौनो कौनो काम में नीकी रहत है। हाँ, आज हमार साथ दीस, हमार सास हमका बहुत अच्छा लागा। तो बहिनी हमहू देखेन जहाँ फायदा हुए वही कइती झुकी जाए के चाहिए। अब पतोहिया से लड़ाई करे में हमार फायदा थोड़े रहा, घाटे तो रहा बिटिया खातिन। बिटिया कई दिन के, 4 दिन के, 4 दिन बाद बिटिया पहुँची जाए अपने ससुरे, फिर हमका पतोहिया के सहारा तो पतोहिया के साइड न ले लई। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। नैहर का सुख चैन बहिनी नीक तो लागत, सबका नीक लागत है, लेकिन समय समय पे ही है, हर समय नहीं कि आए के बैठ जाओ परेशान करो। यही के साथ दिया जाओ इजाजत आप लोग, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा।